कुली का उठाए ले जाब। ललका जिज्जी, ए ललका जिज्जी, ललका जिज्जी। बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, बूढ़ी हो, ए बूढ़ी, हियाँ आवा जल्दी, हियाँ आवा। देखत यहाँ बूढ़ी, का जनी का होइगा हमरे अम्मा का, कभो हंसत है, कभो गुस्सात है। अम्मा, हे अम्मा। केका ते अम्मा कहत है रे? हम तुअरी अम्मा ना होई। अरे बाप रे बाप, ई कैसा ताई बोलती है बड़की जिज्जी? खुली धाला, खुली धाला हाली, खुली धाला। अरे मेरी माई हो, देखत यहाँ बूढ़ी, का कहती है हमार अम्मा, खूनी धार मांगती है, खूनी धार। ई खूनी धार का हुआ थे अम्मा? होइगा बा हमरे अम्मा का। अरे इनके चढ़ाई भवा चढ़ाई, केहू चढ़ाई भवा बाटे। भाई खूनी धार मांगती है। बहुत अंधियर होती बा, बहुत अंधियर होती बा है घर मा। अक्को को ना छोड़ब, अक्को को ना छोड़ब। कुली का उठाए ले जाब, कुली का। सबसे पहले ते हम मोटकी के लेके जाब, सबसे पहले हम मोटकी के लेके जाब। अरे उठा महाराज उठा, के हुआ तू? का चाही तू का? कहाँ से आया है महाराज तू? कहाँ से आया है? के हुआ तू? अपन नाम बतावा। बहुत अंधियर होई गे बा ये घर मा, बहुत अंधियर होई गे बा। अरे रोवा ना महाराज, रोवा ना। बतावा आप के हुए, अपन नाव बतावे, आपके जौने चीज के कमी हुए, वका बतावे, अपन पूजा पाठ बतावे। रोवे ना महाराज जी, रोवे ना। अक्का को छोड़ब, अक्का को छोड़ब, कुली का उठाई ले जाब, कुली का उठाई ले जाब, जिंदे चबाई दियब, जिंदे चबाई दियब कुली का। अरे उठा महाराज उठा, गुस्सा ना, अपन पूजा पाठ बतावा, अब अपन नाव गाँव बतावा जहाँ से आए हुआ, अब पूजा पाठ अपन लिया, अब अपने थाने पवाने जा, गुस्सा ना महाराज, गुस्सा ना। ए बुढ़िया, कोनो महाराज ना होई हम, हमका महाराज ना कहो, नहीं तहिका अब्बे जिंदे चबाई लेबे, अब्बे ही भसम कइ दिया तहिका भसम। हाँ। अरे तब के हुआ, अपन नाव गाँव बताओ तबे तो जाना जाए के हुआ। भगवती माई होई हम, भगवती माई। अक्का मिलक ना छोड़ब, अक्का मिलक ना छोड़ब, अक्का मिलक सुख से राखे ना देबे घरे में। बहुत अंधियर होती बाय घरे में, बहुत अंधियर होती बाय, बहुत अंधियर होती बाय। ऐसे ज्यादा अंधियर ना सही पाउब हम, ऐसे ज्यादा अंधियर ना सही पाउब। तन्ने कुली का उठा ले जाब, कुली का उठा ले जाब, कुली का उठा ले जाब। खूनी धार ला जल्दी, खूनी धार ला, एक बाल्टी खूनी धार ला जल्दी। अरे माता रानी, आपका खूनी धार मिले, आप जौन मंगी है तौन मिले। मुला तब आप रिसियाई ना, ये समियर सराप ना दिए अपने बच्चन का। आखिर हमरे सब कवन जुलुम कइ दे है माई तोहरे ऊपर, जवन तू हमरे सब का ये समियर सराप दिए दिया है? कवन जुलुम करे है हमरे सब? कवन जुलुम करे है पूछती है, कवन जुलुम करे है? आज तीन रोज होइगा नवरातम लागे, अक्का दिन पानी दिहियो, पानी दिहियो अक्का दाई, अक्का दाई चौरी वौरी हमार लीपियो सैतियो, धोई धाई चौरी वौरी अक्का दाई, बतावा? अक्का फूल चढ़ाई ओढ़ौल के कही हौ, हैं? बतावा? का करे हमार चौरिया राखे है घरा मा? जब हमार पूजा पाठ नहीं करे के बाटे, त का करे हमका राखे है, हैं? ना अक्का लोटा पानी मिले, ना अक्का लोटा धार। का रे दखिनाही, कहिया त पानी वानी नाई डरती निबिया के पेड़वा पे कहा? फुरे रे दखिनाही, त कहियो पानी वानी नाई छोड़ती निबिया के पेड़वा पे अपने चौरिया पे, कहियो चौरी औरिया धोती नाई, पूजा पाठ नाई करती, कहियो नवरतमा लागा बाटे तीन रोज से। का बताई बूढ़ी अम्मा, पूजवा त हमारे नहीं मोटका अम्मा करा थी। आ हम कही जब हमारे मोटका अम्मा करती नहीं है, आपन पूजा पाठ करती नहीं है, धार वार दिया थी, त हम काऊ करे करी? आ हमारे भूख लाग जात है भिनौखे बड़ी जोर, हम एक लोटा चाह पी ली थी, आ यही के ताई हम नाई पूजा पाठ करी। काऊ करबे करी अम्मा? अक्का मिला सुख से ना राखब, अक्का मिला सुख से ना राखब। जा दखिनहा, तोहका नाई जानती रहे यहाँ से। कौन मेहरारू हुआ बहिनी तू, तोहरे नाई भूखी बर्दाश्त हुआ थी। कम से कम नवराता मा त पूजा पाठ कर लिए चाही, दुई ठी अगरबत्ती सुलगा दिए, एक लोटा धार दे दिए, तही लागे अपन चाह पानी पिए, एक लोटा चाह पिया, चाहे एक बाल्टी चाह पिया। खूनी धार ला जल्दी, जल्दी ला खूनी धार, जल्दी ला। तोहने त हमक्का मिलक सुख से रहे ना दियब, कुली घरन का परेशान करबे। तल्ले हमरे ऊपर बहुत जुलुम करे है, बहुत अंधियर करे है। अरे देवी मैया, यस ना कहा, यस ना कहा देवी माई, हम आपन गलती मानत है, यस ना कहा देवी माई, मुला तो यस सराप चूक सबसे हुअत है, इनहू सबसे होइ गए। इनके सबके भूल चूक का माफ करा जाए आपन बच्चे मानी के। आज से ऐसे गलती ना करिहैं, आपके पूजा पाठ करिहैं माता जी। अरे पूजा पाठ काव करे, काव करे पूजा पाठ ही, ई मोटकी जवनी ब्याय। ई मोटकी पहिले सुक सम्मार हमका पानी देती रही, ओकरे बाद अब सुक सम्मार का पानी नाई दियत। अतौके फिर हम कहे चला नवरतमा मिले हमें, नौ रोज पानी दाना, बोला त नवरतमा मोटकी, परुक दिने हमारे पूजा किहिसी, धार दिहिसी, अगरबत्ती दिहिसी, हमारे चौरी धोईसी। ओकरे बाद काल, काल ही मोटकी बिना दतुन किहे रसगुल्ला खाई लिहिसी। रसगुल्ला धरा रहा, चारो रसगुल्ला खाईसी बिना दतुन किहे। ओकरे बाद ही मोटकी हमका धारी नाई दिहिसी, हमारे पूजो नाई किहिसी, रसगुल्ला खाई के ओकरे बाद खाना खाई लिहिसी। तब के कहिस कि अरे राम हो, हम तो भुलाई गए, नवरातम लाग बा, आज पूजा करे भुलाई गए। बतावा, ऐसे कौनो भक्त हुअत है माता के? ऐसे कौनो भक्त हुअत है? हैं? जब ऐसे कहे रहा मटकी का, तो ये मटकी काहे लाए है हमें? काहे हमार स्थापना किहिसी? काहे चौरी बनवाईसी हमार? खड़ी होइके ताका ना, ताका ना खड़ी होइके। जल्दी लाओ, जल्दी लाओ एक बाल्टी खूनी धार, जल्दी लाओ, नहीं तो अब्बही लागे, अब्बही लागे कि मतलब जीव ले लिया अब, यही लागे ले लिया जीव। जल्दी लाओ, जल्दी लाओ खूनी धार। अरे मोरी मैया हो, अब का हुए? भगवती माई तो एकदम गुस्सा आई गई हैं। अरे मोरी माई हो। जाते काहे ना दखिनहा बहिनी लइके अउती खूनी धरिया। देखत यहाँ कैसे गुस्सानी है भगवती माई। जाइके खूनी धार लइके आवा उतैली। और दिया भगवती माई का। और ओकरे बाद जाइके आपन चौरी वौरी लीप पोत डारा। और पूजा पाठ करा ठीक से। रोज आए जब तक नवरातम रहे। जल्दी लाओ, जल्दी ला खूनी धार, जल्दी ला, जल्दी ला। अब हम और ज्यादा बर्दाश्त नहीं कर पाओ। जल्दी ला, जल्दी ला, नहीं तो अब्बही लागे एक जीव लिया थई, लिया थई लागे। अरे नहीं देवी माई, अरे नहीं, जात हई, जात हई, जात हई, हम खूनी धार लेके आओ, जात हई, जात हई देवी माई, जात हई। उतैली लेके आओ, उतैली। अरे उठा देवी माई, उठा, गुस्सा ना, गए हैं धरिया लावे गए हैं, गुस्सा ना देवी माई, उठ जा, उठ जा, शांत हो जा, शांत हो जा। लिया देवी माई, लिया खूनी धार। अब तो धार मिल गया आपका खूनी धार। अब जा माता रानी जा, जा अपने थाना पवाने जा। अरे ऐसे कैसे चली जाब रे? पहिले अलहने से कहो कि सुक सुमार हमें धार चाही, और पूरे नवरातम भर धार चाही, अक्कौ दिन बाकी नाई जाए के चाही, नाही तो हम अलहने के सुख से रहाई ना दियब। हाँ। और सबसे पहिले तो हम यही मटकी का लइके जाबे, यही मटकी का। ई मटकी बिना दतुन मंजन किहे अपना खाई लियत है। अब हम वहीं झुराई थी, हमका एक लोटा पानी नाई पूछा थी मटकी। सबसे पहिले यही मटकी के लइके जाब हम। अरे देवी माई, यसमा कहा, यसमा कहा देवी माई, आज से आपका पूजा पाठ बढ़िया से हुए, अब पूरे नवरातम भर आपका धार मिले, सुक सुमार धार मिले, अगरबत्ती मिले, कपूर मिले, आपके जवन पूजा हुए सब आपका मिले। आप गुस्साई ना, बस अपने बाल बच्चन का सुखी रखें, बस आपके पूजा पाठ सब मिले आपका। हाँ देवी माई, आज से तुहका धार मिले, दोनों टाइम धार मिले, रोजे धार मिले, अगरबत्ती मिले, कपूर मिले, जवन पूजा पाठ हुए सब मिले। आज से रोज से आपके पूजा हुए। अब अम्मा को समझाई दिया, अब हम कह दिया बिना पूजा पाठ के कुछ खावा ना करा, अपन नहाए धोए के अगरबत्ती सुलगाई दिया करा, धार वार दे दिया करा माता जी का, तो वही लागे खइहें, चाय पानी पीहें। अब हमहू, हमहू देवी माई, हमहू। हाँ, हाँ, समझ तो गया तो है ये सब, समझ तो गया। जात है हम, जाती है अपने थाने पवाने, आ लेकिन एका ध्यान राखे रहत जाया, अगर हमारा पूजा गड़बड़ान तो फिर तोहरे सबका छोड़ब हम ना, जिंदा ना राखब तोहरे सबका। हाँ, हाँ, हाँ। हे भैया, बहनी, दीदी लोग, आप सब ऐसे वीडियो ना टुकुर टुकुर देखत रहा है। हाली हाली वीडियो का लाइक कर दिए, अब अपने नाते रिश्तेदारे के लगे, चाची, काकी, नानी, मौसी, बुआ, फुफ्फा, सबके लगे, सबके मोबाइल भेज दिए व्हाट्सएप पर। हाँ, और अगर चैनल आप नया हुए तो चैनल आप सब्सक्राइब जरूर कर ले जाए। कमेंटवा कइके बतावा जाया, आज के वीडियो आप सबका कैसन लाग है? काहे से कि आज के वीडियो जौन बा, बड़ी मेहनत से बनी बा भैया, बहनी, दीदी लोग। वीडियो का लाइक जरूर करत जाया और ज्यादा से ज्यादा शेयर भी कर देत जाया। हाँ तो दर्शक भैया, बहनी, दीदी लोग, वीडियो का पूरा पूरा देखे की ताई आप सबका बहुत बहुत धन्यवाद। आप सब ऐसे ही डेली हमार कार्टून कॉमेडी वीडियो देखत रहे और हंसत रहे। और एकरे आगे वाली वीडियो भैया दीदी बहिनी लोग कल देखत जाइए, कल वाली वीडियो में।